दादा है। आज गन ओका हमहू दे, हमका पता रहा है, जइहें, ई कहे ना बोलो, कहू ना ही घरे आओ। आपन बेटवा थोड़े आ हमरे घरे कराए, काहे भी ना कराए, हैं? हमरे घरे मिल के नतनी से बतलात रहे, पहले ही बताओ। अरे तो चौधरी बनत है, इनके खुदे ना सहूर रहा के थऊ का बनत है लड़का चौधरी। खुदे बुराई करत है अपने मुँहे। और नहीं तो कुछ अनाप शनाप हो जाती है, समझ लिया, फिर जवारी मिले हम सीमन से दुआ यार। हाँ, हाँ। उ हम कहत है कि अगर एटीएम कार्डवा से पैसवा निकाल ले हो तो ओका दइ दें। अरे दुकनिया से आवे तो दइ दिन जात है, खा ना लेत है एटीएम। पैसवे के लेहे बा। अब आवे कह दे दइ देन कहे। ठीक है, लाई लें, चाहे जौन मन कहे तौन करें, का करे क्या है। दादा, हाँ नहीं, फोनवा लगा ली का? बस तो कहा थे ना, हम तोका बहुत प्यार करी थे। 3-4 दिन हो गया, अभी तक एक दिन मिस कॉलो नहीं मारे ने। का होए, नहु 2 दिन होई गए नहीं। देखा तही ना फिर। तो और दिमाग खराब कर दे। हेलो। हेलो। हाँ। कहाँ है? घरे तो। वैसे तू कहा तोका बहुत मया आई, बहुत प्यार करी थी, 4 दिन होइगा, एको दिन मिस कॉलो नहीं मारे, फोनो ना करे। मिस कॉल का, बहुत बिजी। भैया दुकान खोले हैं हमरे कपड़ा क, वही में परेशान रहे 2-3 दिन। खाली भैया खातिर है समय, हमरे खातिर टाइम नहीं है। अरे यहाँ अब जानत यहाँ घरे कहन ना दे, हुआँ समझ का कहिए। बताई ना दादा, नहीं आउबा का? अरे घूमत टहरत पहुँच जात हन, का बताई। तनिक देरी खातिर चला आवा। हाँ। आउबा? चला आई जात है। कितनी देर लागे? बस आवत ही घर तुरंत। ठीक है। ठीक। जाई मिल ली, नहीं 2-3 दिन होइ गया है, मिलो ना यही और दिमाग खराब। ओ? यहाँ बा। का बा? आलू ये खोदे के है, उहे खोद लेते हैं। हैं? कि तू सबे बस खाली घूमा, कुछ करे धरे के नान का? केस पूछे है का? पूछे के मतलब का बा? केस बिचरवाए है का कि हमहिन खोदब तो खोदी जाए? तो के खोदे? अरे बैठा खोद ले, बैठो के न चाही फालतू। खून ऊन जाम होई जाए तो इहो देख दिक्कत बाढ़ जाए। मतलब अब हमका तू अकिल बताए हो हमहिन के खोदई के है तो हम खोदब कल। अगर बिचरवाए हुआ कि उसकी हमरिन खोदे खोदी जाए तो कल खोद दे, नहीं तो जा खोद ले, हम कतो जात है, या जात की कतो ना बोले के चाही, खराब हो। ऐसे जवाब दे, ठीक है, अच्छी बात यह है। जौन करता है तू सब ना, तू सब का करता है, जौन बाटी एक जनी वही सब करवावत यहाँ। और इतनी हिम्मत ना रही बोले के, लेकिन ठीक है, चला, जैसे जौन करबे, भोगबे एक दिन। चली देखी के वहाँ भैया ना है। देखी क्या बात। इतना देर हुई गया, अबे तके नहीं आए। दादा आए जी ना, फिर इनका हम बताए। आज हमका इनसे बहुत मिले के मन है। कहाँ गए? वो कतहूँ गा, हमका नहीं पता बा। अब तू इतना देर से अबहीं कहीं आवत हा? अरे का करी बाबू, हमरे जीव भी आए हैं। हाँ, उनका तो हमहिन के सारा काम जौन हो, हमहिन के देखाए। और तुहूँ एक कहती बतावत अही भैया दुकान खोले, हम बिजी रहे, ना जाई तबो इहे हो, घरेन तो मनई ना जाता। तू खाली हमहिन से परेशान है, बाबू भैया सब खातिर तोका टाइम है। घरे कमवा ज्यादा है, का करी बैठा। तोहरे घरे तो कामे रहत है। सबके घरे काम है, हमरे घरे कुछ ज्यादा है, वहीं चलता है काम। वैसे तू कहते हम तोका बहुत प्यार करी, तोका याद वाद ना आवत, एको दिन फोनो ना करे तू। बहुत याद आवत, का करी, एक काम करा, जा चक्कू लेके आवा। चक्कू? हाँ। चक्कू का करबा? अरे नस काट के दिखा दी तोहका और का, तब विश्वास होए, नहीं गटाई काट दी। हम ही थोड़ी कहत है कि तू अपन हाथ गोड़ काट के बता। उस तरह तो वही हम हनुमान जी थोड़े न जाब सीना चीर के दिखाउब। अरे वो सब बात ठीक है, मतलब आदमी के एक बार हाल समाचार लेब जरूरी नहीं समझते? अरे बहुत बिजी है, रिचार्जो खतम होइ गया रहा, तोहका सही बतावत ही, तो भैया कराएन उनके दुकान थोड़ा कपड़ा उपड़ा लगवाए। मतलब तू हमसे मतलब नहीं है तोका? बहुत मतलब है, तोसी न रहे तो केसी रहे, गाँव वाले से रहे, तोहरे अलावा और के बा हमार। चली देखी कुछ बना हो तो खाए पी ली। इनके सबके और हमका सुनत सुनत जो हटे, कौनो में जात रहत कहिए कि तनी दादा सुन ली, का सुन ली अब? बिट्टी, जब कहे ओरौनी के नीचे न रहे के खटिया, लेकिन इनके सबके जौन हटे दिमाग नाहीं काम करत। ए बिट्टी, बिट्टी। हाँ दादा। हिया ओरौनी के तीरे ना, एमू बिछाओ खटिया। बिछा दे तू, एमू जौन हटे, ओरौनी के तीरे ना रख जाए, जानू नाती। तो हम ऐसे हाँ, ये धरा। अभी क्या? का बना? हाँ, हाँ दादा। का बना? कुछ बना का तई? हाँ, खाना बना बा। ओ, कैसे अकबकान या बिट्टी? नहीं दादा, वो का के तू कहत रहा कि 2-3 घंटा लागे, कैसे जल्दी आ गया? अरे कुछ नहीं, उनके ससुरन के हमको बात सुने जान ले एकदम खराब लागत। वो कहाँ हमार सुना, वो कहाँ हमार सुना, हम कहे हम चलत ही घरे, हम क्यों को ना सुन पाउबे। तनिक देर और मतलब सुन ले होता उनके सबके बात। अरे नाई बिट्टी, क्यों का नहीं, का बना, जाओ बिट्टी लाओ खाई, भूख बहुत जोर लाग गए। लाई दे खाना? हाँ, हाँ, लावा जा। लावा कुछ खा ली, कवर घूट तो जाए क्या हमको कतो। का भा? दादा, दादा है। आज गए ओका हमहू दे, हमका पता रहा है, जिन्हें ई कहे ना बोला, कहू ना ही घरे आवा। तो खटिया उस तरह बिछाए दो। हम ना बिछाए, वो खुदे कहेन बिछावे का, हमका ना बहुत मया लाग रही खातिर बोलाए, अब हम का करी? हरामी है, लाठी ले बा, मारे लागी। चला ठीक है, हम जात हई कैसे। दिमाग। कैसे जाबे तू? आज इन्हीं कितना देर लागत है। जरा। का? हाँ, ए, ए बिट्टिया, हम कहीं बतावा, हाँ। कैसे गरम से? कैसे है, जैसे का भा, कौन दिक्कत? अब कहा तो हमरे घरा का करता? ले, फार्म भरत रही, उहे ना समझ में आत, उहे बतावत रहे, का इतना हदंकत है, का है? केतक फार्म? दादा, वो जोन पुलिसवा के फार्मवा भरे रहे ना, वो इनका देखावत रहे कि आदमी सही से भरे कि अरे, नहीं। एको घंटा रहा तो जाना। अब आई तो हमका ना बताऊ, अब आई तो हमका ना बताऊ कि हम फार्म भरते, कौन फार्म आटे? अब का करता हमरे घर में, तोका बताओ, के कहीं भी, जब हम नहीं तो का करे हमरे घर आए, पहले ई बताओ। हाँ? अब का लूट ले यार, कुछ चेक कर ले। लूट नहीं ले, हमरे घर में जब हम नहीं ना तो वहाँ होते, जब हम रही तब, अब आई का? अब ना, आदत तो है, हम वैसे जानत रहे, इनका कहे तो कहीं नहीं। दादा, हम आइन कहे कि देख ले फार्मवा, फिर जोन अटे भरे रहे, हम सही से भर नहीं पाए। दाऊ। बहरे, बहरे बैठ के बतलावा करा, घर में बिल्कुल जी नहीं ले, ये जान ले बिट्टी, बहरे जौन कुछ होए, बहरे देखावा करा। ठीक है दादा, अब से हम बहरे दिखाओगे। अरे यार, हाँ, अजीब आदमी है लेकिन। बतावा, मेरे घरे चला जा। रहबे नहीं करता मनई। जा। राय के नहीं, जानत है तो आज सबका आदत। देखा जिन पर आई है घरे। बस। बतावा कि जौन है। ये भी हाँ दादा। का जरूरत है इनके घर में जाओ कि बताओ हमका पहले। दादा, वो फार्म भरे रहे, उहे उनका दिखावत रहे और कुछ नहीं। बस कुछ नहीं, तोका जान ले बिट्टी, जान ले कि नहीं तो हाथ टूट गया है। ये सब आइन उठाई गिर जौन आवत हाँ घरे में, घर खराब करे वाला है ये सब आदमी। नहीं दादा, वो बढ़िया से पढ़त लिखत हाँ। कुछ ना, इनका खानदान उठाई गिरा है। एक इनके भाई आए, हम तो का जानित नहीं का इनका। हमसे बढ़ के तू ना जानबू बिट्टी। दादा, लेकिन वो पढ़त ओढ़त है। कुछ नहीं बिट्टी, तोका जितना बता दी। अब ऐसा काम अगर होइ जात बिट्टी, जान लो, फिर तुरंत भेजब तोका घरे। इहाँ बिल्कुल एको मिनट ना रह देब, जो जान लो। नहीं दादा, ये तरह जिन करा, हम ही रहब, तोहरे लगे रहब। हाँ, तो जैसे कहते वैसे करे का। ठीक है दादा, हम खनवा लाई कि चलबे खाबे? हाँ, चला देखा का बना है। अब जैसे बता दी ना तो जान लो फिर बिट्टी, जान लो कोई है। ठीक है, ठीक है। हाँ, यहाँ हमरे घरे में जो नटे देखा आवत हाँ। अब रही तो आया, नहीं तो जान ले कुछ खोई जाए, तोरे बाप से मिल ले। अच्छे जमात से वहीं निकरे, नहीं तो वहीं गोड़ो हाथ तोड़ दे, दूसर के होत बहाने न बताए। अच्छा बा, कम से कम बहाना त बता दे, नहीं दादा तो आज हमका बहुत मारते। आज के बाद इनका हम कबो घरे न बुलाउब, भले बगिया उगिया में चले जा मिले। बाबू जात कि ओकरे न होते न, तो ई सब झंझट होबे न करत। कतौ जाए लागा तो जरूर बोलइहैं, ओस चाही न होए बोलइहैं, दिन में बैठा रहा। जीव उबियाइ गा घर वाले से। पूरा दिन बैठा रहिहैं, न बोलनी करे। कतौ जाए लागा तुरंतै पूछिहैं। का बा भैया? केकरे? तुहिन के जौन बरबरात हा, और केकरे? का भा का? कुछ ना भा का। चला खाना खाए ला, कहाँ गए रहा? होई गे कम्मो? यही गौना में रहे। गौना में का करत रहा? अरे वैसे गए रहे, काम रहा एक जने के। का भा? कुछ ना, चला खा खाना। चला। ये जान ले कि हमरे कुछ समझे में ना आवत है। दुनिया के जौन आटे पंचायत हम करत ही, दुनिया का हम जौन आटे फैसला करत ही। बिहान सार गाँव वाला के देखे तो हमरे ऊपर हमार के करे फैसला, आए? के हमार फैसला करे? हमारी कुछ समझ में ना आवत है, इनके बाप से एकदम हम मिल ली। नाहीं तो जौन आटे अनाप शनाप कुछ होइ गवा ना, तो फिर जान लिया कि फिर होइ जाए। पहले इनसे बात बताई तो जान ले कि कुछ समझे में ना आवत है इनके। अरे तोहार चौका बर्तन भा कि नाहीं, खेते चलबू कि नाहीं? ये जान ले कि इनका सुनबे ना करती। जब देखा जब हमरे जौन है कि इनका बिना बताए। हे, हे, बुढ़ऊ, सुना। कहाँ जात है बरबरात? ए नहीं, भैया राम किहाँ जात ही। भैया राम किहाँ। का करे? का करे जात ही? कुछ जान ले, कुछ का साड़ी ओड़ी लेबे का, बेटौना बेचत है? साड़ी नाहीं ले जाती, न साड़ी और धोती हम ना ले जात ही। हाँ। अब हम का कही तोसे भाई, कहत ना बनता है। का कहबे, अब कहा त सुन त लेई। ये इनका बेटवा लियाड़ा। हाँ। हमरे नतनी जौन अटे जाए घरे में बतलाता, दुनिया पर पंचायत हम करते, बिहान मा के पंचायत करे, ई बताओ। का करिए भैया राम, उनके कहाँ लागत है, न उनका मेहरारू सुने, न उनका दू ठे बेटवा सुने, उनका तो ऐसे खखोइया कइ देत हैं। का करबे उनसे बताई के? खखोइया कइ दे चाहे जौन कइ दे, एक दाईं हमार फर्ज आटे उनका बताइ दी, नाहीं वही गरम भूसा कइ देब उनका, ये जान ले। अब जात है। बतावा कि जाओ, बता जाओ, कुछ न करी। नाहीं, हम कहते हमरे घर में काहे भी ना गिलता भाई, बतला दी। का भा अम्मा? बुढ़ऊ बहन आए रहे नानी, तो कहाँ भैया राम का बेटवा उनके घरे में हम नतनी से घुस के बतलात रहा। आय भैया। उहे जात हाँ बतावे भैया राम से। हम कहे का करबे उनसे बताई के। वो तो ऐसे खखोइया बहान बेटवा कहे में दू तीन मेहरारू कहे में। का जनी कौन वाला या बतलात रहन है, जौन दुकनिया के है का? पता नहीं का, हम पूछबे नहीं भाई। पूछ ले के रहा, वैसे सब आवारा है उनके दोनों बेटौना। हाँ, वैसे तो दोनों हाँ, के का पूछी, के का ना पूछी। मेहरारुआ उहे सब करवावत है। और का? उनका तो कौनो बैलू ना, का उनके घरे ओरहन लेके जात हैं। कहे तो हम कहे उनका के सुनत है, न दू ठे बेटवा सुने, न मेहरारू सुने, उनके कौन बैलू है? जाए गाँव भरे में गाय गाय गंधवावे। हाँ। और वहीं भीतर में कूटे के रहा। और का? हम पहुँची होई तो बताइ दी, तुम्हें मारे के रहा चार लाठी। हाँ, जो तोरे अंदर रहे ने, तू खून देता धइ के। जा इज्जत लुटावा में जौन तनिक देखे होइहैं तो चार गाँव मनई और चल रही हैं। उड़ाई के अब किसान तो उड़ जाए जाता है, अब देखू। हाँ। अबे तक तो जौन होत रहा, होता ही रहा, अब दूसर बवंडर इनके घर में फाट करा। चल माई फिर खेतवा देखिए। चल। जाए सब सार को। तो चक्कर में जावा जी। नहीं, हम ना जाब। दुरियाई जाइत है, का जा। बता दी तो भाई। कहो, कहाँ गया? ए भैया राम, कहो, कहाँ गया? लुका गया का? कहाँ गया हो? का भा? हमका ई बतावा, आपन बेटवा छोड़े आ हमरे घरे करान, काहे भी ना करे? आय? हमरे घरे मिल के नतनी से बतलात रहे, पहले ही बतावा। केतना उनका पढ़ाई लिखाया, हमका पहले ही बता दिया हो। केतना पढ़ाई लिखाया? काका देखा, हम तोसे साफ बता देते हैं, हमका ये सब बारे में कुछ ना पता है। कहाँ आवत हाँ, कहाँ के जात हाँ, समझ गया? के जाने, जवारी में बैठे न पउबे, जहाँ हाथ उठा देम ना, सब जने अगर ऐसे न रह गया तो काया, यो बता देता ही। तोरे अदाने में न चुरे बात, यो समझ ले। रुक जा, हम बुलावत है। कहाँ गऊ? यहाँ आवा। आवत यहाँ तो नहीं से जौन कुछ कहे को कहे से हमार क्यों सुनत ना है ना। हमार कहा सुना क्यों ना मानत है? हमका ई बता द्या, तोहार बेटवा केतना पढ़े लिखे बा, हमका ई बतावा। काहे के पढ़े हो, जितना पढ़े तो उसी का मतलब बा? हमका तो बेटवा हमार, तोहका का जरूरत है? उनका दुलहिन बरज लू, यो बता देत ही, नाहीं जवरिया म केउ अगर बैठे पाइ गया तो बताया हमका। का करता है? घर में नतनी से घर मिल के बतलात रहे। हाँ, एक तो है नतनी बची है, बेटवा हमार पढ़ लिख के रोज नौकरी पाती बिना दौड़त है वो। कितनी नौकरी करता है का जान ले भैया राम। हम लाग लावत है ना। भैया राम बता देत ही, का समझ लिया, नाहीं बैठे न पउब्या, मोचा मुड़वा उठे नाहीं देख लिया। काका, हम कुछ ना जानित, हम तोहका का बताई, हमार क्यों ना सुनतेन? अब चाहे सुने चाहे नाहीं, घरे के है, हम बता देत ही, हम मनसेधू से बात करें। कहो, का करे गए रहे इनके घरे? अरे, तू चला आया ओरहन लइके यार। ओरहन लइके नाहीं, हमका ई बतावा, जौन कौकुत खेल था, हमका का बतावा साफ साफ। का भा, का बतिया है, खुल के कह दे, का फालतू विचार करत है। जब हम घरे में रही तब आवत जाए, ई काहे के लगावत हाँ फेर, हमका ई बतावा, काहे भी नहीं। अरे यार, काका। फारम भराई के रहा हुआ है, अरे पूछ ली ना, का हम गवाए भए। का जरूरत यह तो का चाहे करन अब जानत होई, हम इनका जानत रहे पहिले से, हम कहे कहीं ना ही उसना यहाँ। यह तनी बात अरे काका, आरम फारम भरे भरे गदेला हन, पढ़त लिखत अहाँ, केउ पूछ ले त ये के मतलब बा तू आपन बेइज्जती खुद करउब्या, ई सब दुनिया के पवारा कई के। हम बेइज्जती ना करावत है। बुढ़ाई गया लेकिन सहूर ना है भदामरी भरे। ना, अबे गदेला हन बता देत ही, नाई अगर जवानी बैठ लिया तो बताया। काका बतिया सुनब्या, हम मानत ही तू चौधरी यहाँ कुल पद पंचायत करता, लेकिन एक चीज तू सोचा अपने दिमाग से कि जे तू अपने मुँहे ऐसे करबे त ई गौना में पूरा गंधा है, जे अपने के तो बदनामे करबे, हमरो के बदनाम करबे। आवा कहा तहाँ जवानी में न बैठ के। जवानी में खाए, तो हम ई कहत है, एका सब बवंडर जिन करा। हाँ, तो ठीक आटे, हम बता देत है कि इनका समझा दिया कि हमरे घरे दुआरे का जरूरत क्या तोका जाए के? अरे, तो चौधरी बनत है, इनके खुदे ना सहूर रहा के थऊ का बनत है लड़का चौधरी। खुदे बुराई करत है अपने मुँहे। और नहीं तो कुछ अनाप शनाप होइ जाती है, समझ लिया, फिर जवारी मिले हमसे मनसेधू है। तोका का जरूरत है जाए के? हैं? का जरूरत लेहे मोबाइली जहाँ होए वहीं खोजत रहबे। अब यहीं चूल्हा रखाओ बैठ के तोहरी खान। अपना तो कतौ जाबे ना गाँव देश में। यहीं चूल्हा रखावत आ, उहे हमहू सोचत आ करी। और जात कहीं टोके न हो जाती, कुछ होबे न करत करा मुआ ई सब। मतलब कुल मिला के हमरे दोष है, हमहिन गलत है। माना ना गलती माना है। तो दुआरे बैठे रही, बिना पूछे से रहा, ऐसे ना रहा, चला। वाह भाई वाह, उल्टा चोर कोतवाल के डांटे, गलती केउ करे, मतलब सारा आरोप हमरे ऊपर, हमहिन एकदम से गया गुजरा ही। का कहे, का न कहे, चला ठीक है, अच्छी बात है। दिमाग खराब होइ गया है। हम कहत ही, अम्मा हो। पहले हम जौन कहत ही, ओका सुन ले हमार बात। सुनावा, सुनावा। का करे उनके बुढ़ऊ दुआरे जाबे करते उनके घरे। आए तो गाँव देश में न जाए आदमी, तो कहाँ जाए, विदेश में जाए? हम कहत ही जेका जाए खोए जाए, नहीं जिन जाए, तू घरे घरे जाके पता करता है। बुढ़वा छठियात हाँ, घरे घरे ना हम जात रहे, हमू बोलाई, हम कहे चला गए। लेकिन वो उल्टा सोचत है ना। और एक चीज। का बा? बाबू के समझाए दे कि मनई खान रहा करे, कतौ जात ही फालतू जिन बोलाए के पूछा करे। उनके आदत तो खराब है ये बा। हाँ, होए मूड खराब कौनो दिन त अनर्थ होई जाई। ये मान चला घर दुआर हम देब छोड़। तू तो ये हमेशा कहते घर दुआर छोड़ देब जब देखा तब। का करब जब हमार कतौ कुछ इज्जत न रहे। चलो ठीक है, उनको बताई देब हम। हाँ, सीधे को काम नहीं करे मिलता। चलो जाए दे, उनका रोक देब और का करब, मानते नहीं ये ना है। समझा दे बस। कहो चौधरी काका, राम राम। का हाल चाल है? कहो। हाँ। दुकनिया खोले आज अपने जौन लियाड़ा भयवा है का उठाए ले रावा करा, एमुर एमुर घूमत रहा। ना, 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 उनका अलग काम बा बाबा, हमारा काम अलग है। वो पढ़ाई करता है, हम दुकान करे ही कपड़ा का है, पढ़ लेइहैं तो आगे तक चला जइहैं, जानता है। हाँ, और कहाँ गए रहा? कुछ नहीं, बस इतना समझ लिया कि तनी समझा दे अपने भाई का रख बस, और कुछ न कहा भाई। ए बाबा, ए बाबा, बच्चा का वहाँ हो? का बात यह है यार, बहुत अकड़ के जाता है। क्या बताई? का भा हो? का टेंशन में हा? का भा? का करी? हैं? का भा हो? कैसे बहिने? खाना खाया ही बंद गई दुकान। ऐस तो यार अम्मा यार कही टिफिन दे दिया कर, सबसे बढ़िया रहा है। हमका बंद गई दुकान आवे पर घाटा हमार जान ला होता है। कहो सुबेरे वो खाए के रहा है। अरे। कितना भूखिया तोहरे लागत या। भैया यार। चल खा ले आइए। हाँ, अम्मा। बेचक ना कुछ। हाँ, दो साड़ी बेचे यार, बहुत थकाई लाग जात है यार। चलती है दुकनिया सही से? दुकनिया अम्मा चलत तो है ये है, लेकिन जानती है, एस तो आवत ही बीसन मेहरारू, तोका बताए थे। उतनवा दिहे पूरी दुकान। वही बिना खोले वहा तू, मेहरारुए देखा बिना। तू सब तो मजाल ना चला जा, घंटा बाहर का बाई जियारत की दे रही हो। यार, तू उल्टे बोलत है यार। मतलब जब पसंद आए तबे तो लइहें। वो तो बात को बात किया, लेकिन खोले ही उद्देश्य से यहाँ। चल अभी चावे करे, मजे मजे खुली है तो। कहो। कहा? चौधरी काका वही रास्ता मिला रहन, का बा मार तोका उल्टे से बोलत रहन, कहन कि ठीक ना होई। तोहरे लगे तक पहुँच गए? हे, रस्तवा में मिला रहन, मार हमका धमकी देत रहन हो। हम कहे, "रुका, रुका, रुका, रुका।" रुकबे ना भैन, कहन समझाइ ले। तोका बता दी, बुढ़ापा क अलावा दूसर के हो, इनका हम बोकला निकोल ली। कौन बात है? कौन बात यार? बताओ, कुछ ना, बिना बात के बात बनाए हैं और वही उनके नतिनिया बा ना, हाँ, हाँ। उनका फारम वारम भरे बिना बतावत रहन, वही आटा है। अरे, हमन कौन बात किया? हम कहती, मान ला, आदमी आदमी से न बोले का, जानवर से बोले हो? के बतावा, बनत हन चौधरी। चौधरी का हैं, तोका बताते ही, उन्हें राम समुझ के भाते में गा रहन है, भाग न होतेन, तो इनका खोपड़ी फोड़ डाए होतेन। अच्छा, अब हाँ। निकाला, खाइ ली। कहत है भैया, हाँ। उनका एटीएम कार्डवा दई दे बेटवा। बाबू वाला? हाँ, कहत रहन पैसवा निकाल ले हो तो हमका दई दे। अरे अम्मा, ई बतावा, हम कहत ही रखा है, तोहार दुकनिया में रखा है। हम कहत ही दई दे, उनके हाथवा में रखे, ओका देखत रहे। उनका संतोष हो जाए। बताई हम इनका, हम कहत ही, वही पर्ची में बिसर गए हुई, जौन पैसवा रखी तो हम रख दे। आवत की चला लेते हैं। अगले भुला लेके आया। हाँ, ठीक है। लाग उनका दे दे, छुट्टी मिले। तनी तनी बात मा।